बोलना, बता देते हैं हम, समझे कि नहीं? का ना बोली, का ना बोली रे, ते कुल गलत गलत पढ़त है, तोरे नाई पढ़े आवत। हम चाहे जैसे पढ़ी, तोसे का मतलब रे? हैं? बोलना ज्यादा, बताई देते हैं। अच्छा, अच्छा, पढ़, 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 फिर से पढ़। A B C D F G I L P K। कवन मेर पढ़त बा कलुआ, कलुआ कवन मेर पढ़त बा, कुल छोड़ छोड़ पढ़त बा बिचवा में से, एकरे पढ़े वढ़े नाई आवत। जा बब्बा, हम तोहरे अम्मा से कह दियब, कह दियब कलुआ के कुछ पढ़े वढ़े नाई आवत, ई गलत गलत कुल पढ़ावे। ये नकफैली, बता देते, अगर ते आपन सलामती चाहत है ना, तो हमरे अम्मा से कुछ कहे ना, बता देते। और हमार मन रे, हमार मन, जैसे हमार मन कही वैसे पढ़ब, हमार मन कही गलत पढ़े के हम गलत पढ़ब, हमार मन कही सही पढ़े के हम सही पढ़ब। हमार अम्मा कह रही, "जाओ कल्लू पढ़ियाओ, अच्छे से पढ़ो दिन भर, तब तुम्हें 10 ठो रुपया देबे।" ही नाते आए पढ़े, समझे कि नहीं? अब अगर नकफैली हम्मा ना मिला 10 रुपया ना, तो समझ ले तोर झोंटा उखाड़ उखाड़ हम मारब। तो का झोंटा उखाड़ उखाड़ मारबे? आय? गलत गलत पढ़त है तो का हम नहीं गलत गलत पढ़त है? गलत गलत पढ़त बा कलुआ, गलत गलत पढ़त बा। अब्बा तोर भगवान टढ़ात हैं, बता देते नकफैली। इहन तोर भलाई बाटे कि ते हम्मे कुछ कहो ना, हम पढ़त है चुपाई मार के, हम्मे पढ़े दे। अगर बोलबे तो समझ ले अब्बा तोर अब्बा मौत में चढ़ात बा। अच्छा पढ़, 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 हम सुनते पढ़। तब का रे नकफैली, ते का जानते हमरे नहीं पढ़े आवत? हमरे बहुत पढ़े आवला, समझे कि नहीं? हमरे बहुत पढ़े आवला। अब्बा देख, अब्बा देख, अनार के दाने लाल लाल पढ़त है, देख, देख कितना पढ़े आवला हमरे, पूरा भर्रा याद में हमरे। भर्रा याद बा इनके, दो तीन ठी खाली याद होई इनके, भर्रा याद बा। सुनाओ, सुनाओ, देखी तोरे याद बा। रुक जा, रुक जा, सुनाओ थे, रुक जा, ले, ले, सुनाओ थे, रुक जा। अनार के दाने लाल लाल, आम खाते मिट्ठू लाल, इमली खट्टी मीठी बेर, ईख के खेत में घुस गया शेर। छोटा ऊ, छोटा ऊ। अब अगवा अइबे नहीं करत। अगवा पढ़, अगवा पढ़ देखी, अगवा पढ़ के बता। आवा ले नकफैली, आवा ला हमरे। रुक जा, रुक जा, देख सुनाओ थे, रुक जा, देख। छोटा ऊ, ला, ला पर बड़ा मात्रा लू, उल्लू, का, का पर एक मात्रा, के, हा, हा पर है के मात्रा, है, आ, आ पर आ के मात्रा, खा, आ पर एक मात्रा, आखे, गा, गा पर एक मात्रा, और ला, गोल। उल्लू के हैं आँखें गोल। देखे नकफैली, दिया, देख पढ़ दिहन दिया। आधा घंटा में एकदम मात्रा लगा लगा पढ़ दीन, तब ये दिया के पढ़ लीन का तई। तोरे कुछ नहीं पढ़े आवत कलुआ, तोरे कुछ नहीं पढ़े आवत। नकफैली, समझ ले ना कि तोर भगवान अब चढ़ात है मजे मजे, समझ ले, ठीक बा? नहीं तो हमसे बोलना, बोलना ते हमसे। का ना बोली, का ना बोली रे, तोरे नहीं पढ़े आवत, तोरे नहीं पढ़े आवत हम का? कहबे, कहबे, रुक जा, रुक जा, कहते रुक जा। ले, ले, कहो अब, कहो, कहबे फिर हम्मे, कहबे? हम्मे कल्लू मार दीन। हम जाते अपने घरे, कह देब हम्मे कल्लू मारी नहीं। हम तोरे घरे कह देब कि कल्लू के पढ़े नहीं आवत रहा। हम कल्लू के कह दिया कि तोरे पढ़े नहीं आवत तो कल्लू हम्मे मारी नहीं। कहबे, कहबे, ते हमरे घरे कहबे, हमरे घरे कहबे? हाँ, हम तोरे अम्मा से कह दिया कि कल्लू गलत गलत कुल पढ़त रही, हम जाते ही कह दिया। रुक जा, रुक जा, नकफैली, रुक जा, और ले ले थोड़े तब जा, रुक जा, और ले ले। ले, अब जा, अब कह कल्लू मारी ना जाए, जा, जा कहो अब। ए मम्मी, मैं कल्लू मार दीन। दहिजरू के पूत, जाते ही तोरे घरे हम रुआ रुआ कहब तोरे अम्मा से, मैं मारे हुआ तू आ। तोरे पढ़े नहीं आवत रहा, हम कह दिया ना तोरे पढ़े नहीं आवत तो मैं मारे हुआ। हम जाते ही कहब अपने घरे। नकफैलौ, आ रही कल्लू से बगावत करे। अरे का ललकी, कलुआ कहाँ बा आजकल? देखात नाई बाटे। सुबहिये से नाई देखान हो आज। कहाँ गए? अरे जिज्जी, नाई जानी, खुशी की बात है। अरे कलुआ आज गइल बा पढ़े। भिनहिये ओका सूत उठ के समझाएन है, कहने दिन भर जाके पढ़बो लिखबो, तब कुछ नौकरी चाकरी कहूँ मिली जाए, नहीं से घचिए छिले लायक रह जाबो। तब समझा है, तब कहिस अम्मा अगर 10 रुपया देबू तब जाब पढ़े। तो हम कहन कि जब पढ़िया और संझा कहिबे तब तोका 10 रुपया मिल जाई। तब गई है बड़े चाव से गा है पढ़े। चल नीक बाटे दे ललकी, गली गली है, गली वह गली घूमत रहा। अब जब पढ़े कम से कम पढ़ी लिख ली थोड़े तो ठीक है ठाक है, नीक है पढ़ ली। हाँ सही कहू जीजी, सही कहू। वह तो हमहू चाही तो दहिजरा पूत थोड़ बहुत पढ़ लिए, लेकिन कहाँ हमार बतिया माना ले वो। नहीं नहीं मानी, जब छोट रहा तो नहीं मानत रहा, जैसे बड़ा होत बा वैसे मानी, मानी ललकी मानी बतिया, मानी काहे नहीं? अरे तनिका छोट बाटे बुद्धिया कम काम करत है तो नहीं मनते लड़के, तनिका चिड़चिड़ा हो जात है। हाँ जब बड़ा होइहैं, सयान होइहैं, जानकार होइहैं तो मनिहैं बतिया, ऐसन बात नहीं बा। का रे नकफैली, तोका का बा? हाँ? का पे चिल्लात है? ए चाची, कल्लू अम्मा मारिन। कल्लू गलत गलत पढ़त रहिन, तब उनसे कहन तू गलत गलत पढ़त हो, तो कल्लू अम्मा मारिन। हम कहन कि जाते तोरे अम्मा से कह देब कि अम्मा तू मारे, तब तोरा और मारिन। कल्लू मारिन है? तो कौन जरूरी है तुहे कल्लू से लागे का, हाँ? नाई चाची, हम कुछ नाई लागे ना। वो गलत गलत पढ़त रहन, तब उनसे कह दियन कि तू गलत पढ़त हो, तब वो महीना से मार दीन। ई दहिजरा क पूत तो स्कूलों में जाके आज सारित बात है, स्कूलों में जाके देखो, देखो, स्कूलों में जाके है कुल करत बात है। कहाँ बा, कहाँ बा दहिजरा क पूत, कहाँ बा? वो बहन वही स्कूलों में रहीन, हम जब आवे लागे ना तब पीछा पीछा ना आवत रहीन। आवे, आवे दहिजरा क पूत, आवे, आवे, चल, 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 देखी कहाँ बा दहिजरा क पूत, चल तो। हाँ, चलो, चलो। जा, ये कल्लू बेटवा, ना तू गाँव सुख से रहबो, ना स्कूल में सुख से रहबो, तू करबो तो का करबो? देखो तो भैया लोग, ये वो कल्लू कहानी, देखो, देखो कल्लू कहानी। तब आगे वीडियो देखो आप लोग, आनंद लियो। हाँ, नीचे भैया चैनल सब्सक्राइब कर लियो। ठीक है भैया लोग? आज एकर दहिजरा क पूते भगवान टहान है। आज आवे ही, आज आवे, आज एकर नाई छोड़ब। मने बताओ, सुख चैन शांति से कहूँ नाई रहत कि कम से कम कहूँ सुख से रह ली। जहाँ रही वहीं अनवदिये करत रही। आओ दहिजरा क पूत तू आओ। चाची, वो कल्लू आवत है, आवत है, कल्लू हुआ। आवे दे, आवे दे दहिजरा क पूत का, आवे दे। ते कुछ बोले ना, ते कुछ बोले ना, आवे दे दहिजरा क पूत का। आओ, आओ दहिजरा क पूत, आओ, आओ तू आओ, आओ। मने तू कहूँ सांस नहीं ला सकते दहिजरा क पूत। घरे रहो तो घरे भूजे रहो, स्कूल में जाओ तो स्कूल में भूजे रहो। आए, काहे, काहे नकफैली मारे है तू तो? काहे मारे है का? काहे मारे ना? बताई ना ये का काहे मारे ना? हमें चिटकावत रही, हम पढ़त रहे नीक से बैठ के तो हमें ये चिटकावत रही। करे नकफैली, करे चिटकावत रहते? नाई चाची, हम चिटकावत नाई रहन, हम खाली इतना कहत रहन कि कल्लू तू सही सही नाई पढ़त हो। जा तोरे घरे तोरे अम्मा से कह दे तब ई कत्ती मारी ना। कहो दहिजरू का पूत, ई आई अगर हमसे कही तो तू एका मारबो? आय? तू एका मारबो दहिजरू का पूत? रुक जाओ, रुक जाओ। अरे नाई अम्मा, नाई, हम ऐसा नाई कह रहन अम्मा। अरे अम्मा नाई दादा, हम ऐसा नाई कह रहन। तब का कह रहे हो तू? का कह रहे हो? ई का कहत बा नकफैली? बताओ। अरे अम्मा, अरे अम्मा, नकफैला झूठे झूठे कहती है अम्मा, हम ऐसा कुछ नाई कहना अम्मा। ते ओका मारे काहे? ते ओका मारे काहे दहिजरा क पूत, ओका काहे मारे? बताओ। तो का तो है एक नाई कि अम्मा चिटकावत रही वही नाते मारे ना। चिटकावत रही दहिजरू क पूत, तू कट गयो है? आय? पढ़े गए रहो कि वह महुआ बक लड़ाई छेड़े गए रहो? आय? मारे काहे वका दहिजरू का पूत तू? आय? एहरिया लाओ, एहरिया लाओ। अरे नाई अम्मा, मारे ना। मारी ना तू दहिजरू पूत, काहे भाग के पिछवा गयो? अगवा आओ, अगवा आओ, आओ, अब मारो, हम खड़ी है, मारो एका, आओ। अरे अम्मा, नाई मारब, नाई मारब अम्मा। काहे? का बा? कुल जंगल हराई गए तो, हाँ? नाई मारबो अब? आओ, आओ, मारो ही। देखो अब्बा, पकड़ बुलबुलिया तोहार उखाड़ ली हम। आओ। अरे अम्मा, अरे अम्मा, नाई मारब हम, नाई अम्मा, नाई मारब। दहिजरू क पूत भागी जा। भाग गए दहिजरा क पूत आज बच के, भाग गए। आओ, आओ तू सधवा का आओ घरा, तब तुहा बताओ फिर दहिजरू क पूत आओ। तेरे नकफैली, काकरे कोसे लागे जाले? जब जानत हू हरामी बा दहिजरा क पूत, आय, तो काकरे कोसे तो लागे जाले? ठीक बा चाची, ठीक बा, हम नाई लागब उनसे, हम नाई लागब अब। हाँ, ना लागी, नहीं मोरहन लिए नाई बताई देते। चलो। ठीक बा चाची, ठीक बा। अब वो चाहे सही पढ़े, चाहे गलत पढ़े, हम उन्हें कुछ नाई कहब, हम उनसे नाई लागब। हाँ, जाना तू जब कुहड़ बा, तो कुहड़वा से ना लागल करो तू, ठीक बा? नाई दहिजरा क पूत कब कहाँ मार दी, कुछ पता नाई बा, ठीक बा? हम नाई तो वरहन लियब नाई, हम ज्यादा वरहन नाई सुन पाई। हाँ, जब गाँव घरी मोहल्ला सब जनी जानत हियो कि हरामी बाटे उ, तो काकरे कोसे लागे जाओ, हैं? ना लागा करो। चलो, चलो जाओ घरे, अब बुलिक्का चुआई बंद करो। ठीक बा, ठीक बा, चलो। हाँ, चलो।